बगैर कहेन भला। हमार जान के का कर लेबे? हो। कहो हम कुछ कहि न पाउब। नहीं। चली देखी, निचकान ही का? निचकाई गे का हो? बियाह वाला है। बियाह वाला ना, घरा पहुँचे वाला है यार, ऐसा बियाह वाला। अच्छा, अच्छा। हाँ, उहे हम कहीं निचकाए। अरे, तो बड़का साढ़ू आई गए। भैया, प्रणाम। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और साढ़ू आए? ठीक बा। अरे यार। ई कवन प्रेम आ हो? अरे। तो जानता ना? प्रेम ना, ओस प्रेम ना हो, बड़ा साढ़ू। प्रेम है। बड़ा प्रेम? अरे भैया, हाँ। ओस प्रेम ना हो। हमसे छोटकना प्रेम करे है, काहे का? अरे। आए, हमरे गले लागे के रहन है। बड़ा बड़कवा है, पैर छुई के प्रणाम कियन। अब सढ़ुआइन है, इनका गले अरे लगा राजू, तोहरे हियाँ कौनो लगस्ता आई? लगस्ता ना है। हाँ। प्रेम जतावे के तरीका। अच्छा, हाँ, दिल से दिल मिले अपना, हाँ। ज्यादा गहरा प्यार हो। तो हाँ। तो कौनो काम न करे, एको काम हो के ना है। एक जने हाथ, हाँ? वही घर में हमेशा ओलियाने रही हैं। पता ना खाना नहीं बनवता है का? ए प्रदीप। का बा? का बा, का बा, वही घरे में रहा, बहरे निकरे के मन न कहे। सबेर भाना के चालू होइ जात है। का चालू होइ जात है? उन्हन का वही एरिया है, निकार के बनब्या, पानी सानी पियोब्या, अपनो तो खाए ले होब्या। हम खा लेबे। बनवाए लिया ना, बनाना है बात हो। ये करबे करबे और का करे है? का बताई, कहाँ भगवान बरसते ना रहन। इतना पानी अगर बरसबो कहन त इतना पानी, इतना पानी बरस देहन कि साला घर दुआर सब बहि गया। अब चल रही साढ़ू किया रही थे, का बताई, अरे, कुछ दिन इनके हियाँ रहब, ना एक साढ़ू के हियाँ चला जाब। अब भाई, जब ले बरसात रहे, तब ले बितवाइन के परे अहरी वहरी कहूँ। जब बरसात खतम होए, पानी घटत, जाब अपने घरे। काम करिहे ना, एकदम बेकार लौंडा निकल गया। खाली खुदे कुछ करे करे, जौन घरेलू काम बाटे, वैसे कतौ ना जाए के रहत, जाए जा, ऐश कर ले। का करे? अरे, ये तो हमरे साढ़ू लागत हैं, लेकिन अकेले आवत हैं। जय राम। जय राम, जय राम भैया, जय राम। और? और बढ़िया बा सब। केस अकेले चल्या? अरे, अब का बताई, फोनवो ना के है तोहरे लगा, कुछ रहिन न रहत, फोन कैसे करी? का, कैसे बतलात है यार, का रहिन ना आएगा? अरे भैया, हमरे हियाँ इतना बारिश भय, हाँ, बारिश घर तो दुआर सब बह गया। बह गया हो, इतना बाढ़ आ गया है। अब पूरा बाढ़ आ गया एकदम, जहाँ देखते पूरा पानी न पानी तोहका नजर आए। हाँ, समाचारों में तो दिखावत हैं यार, बहुत बाढ़ आए बा। हाँ। हम फोन करे के बोलवइया रहे हैं। तो यार, घर दुआर बह गया तो सढ़ुआइन कहाँ गई? अरे भाई, वो न हो गई वो एक तरह। ए राजू, कहाँ रहा तू, कहाँ रही हो जौन अरे। तू बच गया, वो बह गई। जान ला, कैसे कैसे गांव भरे में कुल मिला के 10-15 जने बचा हुआ। ओहो। पूरा गाँव है भाई। राम, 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 हे भगवान। ई यार, अनर्थ हो गया। हे प्रदीप। हाँ। अरे, अउबा, हाँ, हाँ करता है, मौसिया, हाँ तो है। कुर्सी लाओ, कुर्सी लाओ। बैठा, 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 बैठा भैया, बैठा। आफत तोहरे ऊपर फाटिन परी, का करबे? अरे, अब का कीन जाए? सढ़ुआ रहे तो रचे। मनोरंजन करत रही, इतना हंसमुख रही ही, जानता है, बहुत हंसमुख रही। बैगिया सही दे अंदरवा। अरे, उन्हें बारिश हो रही है का? अरे, बारिश भैया बहुत लगातार होता है। दिन में कौनो कौनो दिन तो दिन में दो दो दाँव बरस जात हन, लेकिन रात बीते ना पावत। अब कहिए मलकिन से कहत रहे हैं, जानता है, ये रोज बतलात ही दोनों बहन, बोलाई ले हुआँ बाढ़ आए, समाचार में दिखावत हैं, लेकिन मानी ना। इतना दिन से कहत कहत उनके दिमागे में ना बैठक, बोलाई ली, तो बोलाए होती। अरे, कहाँ गई? अरे यार भैया, कालिन वो चली गई नइहरे। है? तोहरे सबके इतनी आफत आ रही और बीच में फोन वोन करबे न किहा। अरे का बताई, एक बैग। हाँ, एक बैग, बाढ़ के कारण लाइट वाइट आवत ना होए। कुछ ना, कुछ कहाँ ना। मोबाइल चार्ज होए। हाँ? तो ऐसे करा, पानी वानी लेवा। पानी लाई? हाँ, पानी लेवा, पानी लेवा। बस तुरंत लावत ही। यार, अरे लावत ही। बेचारो चाहे मरिन जाए, तोहका सबका संस्कार जौन है, पढ़ाई लिखाई कोनो मतलब ना है यहाँ। हाँ, बराबर ही भैया, ज्यादा बोलो ना सकत। खा ले गुटखा, कहाँ से पानी पी हैं? ए, ये सब दिन के ऐसे हैं। हैं? बतावा, घर दुआर कायदे से करे होतेन, बीम पावस बनवाए होतेन, ना ऊंचे कतो बनाए होतेन, नदी किनारे बसा रहन है, खाली गुटखा इनका छूटे ना। जानता, आपन शौक ना छूटे। खाए पिचिर पिचिर हगए। अरे, चुप रहा, अपने दुआरे कुछ बोले के ना चाही। अरे, ए भैया। थोड़ी तो, हाँ। हाँ, तो ठीक है। इहे करत होते तो बेचारो बहि गई तोहरे मौसी। तूने ना बताएन तो। हम का कहाँ बताएन? अकेले यार। वो बहि गई थी, कहाँ रहने वाला रे? खूंटा गाड़े रहन, पकड़े रहने वाला रे। अरे मनसेधू है नहीं, कौनो तरह बस गया हुई है। अब सढ़ुआइन रहत ही थोड़ा नीक लागत, अब सढ़ुआइन से साढ़ू के नाता होत है, अब इनका का करा जाए? भैया पनिया पिया, वाह, यहाँ दुआरे। साढ़ू होबे करत ना आधा गाड़ू। का ऐस बोले के चाही? अपने दुआरे पिया, पिया, भैया, पनिया पिया। पनिया पिया, पनिया पिया। पी लेबे। अबे गुटखा खा ले हैं तोरे चौराहा पे। चला ठीक है। पनिया। मौसी पनिया तो है ना पिया, तो तुहिन कहि द्या शोक में होइहैं। तो मौसिया, पनिया पी ले तो। अरे, रह जाबे, गुटखा खा ले, भाई पी लेबे। चला ठीक है, वैसन परेशान हवे। खाए ले हैं गुटखा, 5 रुपये कहीं अरे राजी, इनका सबका आदत ही है, दारू छूटे ना, हाँ। गुटखा छूटे ना, हाँ, हाँ? मेहरारू छोड़िए चले। अरे और का, सबसे ज्यादा हमका परेशानी हुई है, जानता है? रात रही बेचारो कितना मनोरंजन, टाइम पास। हैं? हंसमुख रही यार, तू का भड़कत हा? तोहरो बियाह बाद सढ़ुआइन के हाल का होत है, जनबे? जब से लगवाही खतम भय, तब से तोहार रोज काम ही है, संझा सुबेरे चला बहिनी के हियाँ चला, चला बहिनी के हियाँ चला, आज चलत ही चला, जितना दिन तक मन कहे रहू आपन को। का करे? हाँ, ना जाते। बतावा, अब कहानी बहिनी से ज्यादा लगाव है कि जवन एक जने यहाँ हमरे साढ़ू सनी। कैसे बोला? कैसे बोला रे? हम तोहार सहुरवा जानी, तो तोहार सहुरवा बहुत ठीक ना है। हाँ। चला, यही बहाना हमहू चलब सढ़ुआइन से मिली आओ। बिना सढ़ुआइन के देखे हमरे चैन ना पा। ढेर दिन मुलाकात होत ना तो बहुत मैगर मनई है, जान ले एकदम गाय। तू सब दिन के ऐसे यहाँ भगवती के अड़ऊ नहीं के। तू तो चला। बिगड़ गया तू, तू जानती है कि तोहार हम ना जानी। तू तो ऐसे न बाटू। का जानत है? अरे हम जितना जानी तब बगैर कहेन भला। मैं जान के का कर लेबे? हो भाई। कहो हम कुछ कह न पाउब। नहीं। देखी, निचकान ही का? निचकाई गे का हो? बियाह वाला है। बियाह वाला ना, घरा पहुँचे वाला है राजू, तो बियाह वाला। अच्छा, अच्छा। हाँ, उहे हम कहीं निचकाए। अरे, तो बड़का साढ़ू आई गए। भैया, प्रणाम। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। और साढ़ू आए? ठीक बा। अरे यार। ई कवन प्रेम आ हो? अरे। तो जनता ना। प्रेम ना, उस प्रेम ना हो, बड़ा साढ़ू। प्रेम है। बड़ा प्रेम? अरे भैया, हाँ। उस प्रेम ना हो। और हमसे छोटकना प्रेम करे है काहे का? अरे। आए, हमरे गले लागे के रहन है। बड़ा बड़कवा है, पैर छुई के प्रणाम कियन। अब सढ़ुआइन है, इनका गले अरे लगा राजू, तोहरे हियाँ कौनो लगस्ता आई? लगस्ता ना है। हाँ। प्रेम जतावे के तरीका। अच्छा, हाँ, दिल से दिल मिले ना, हाँ। ज्यादा गहरा प्यार हो। तो हाँ, हाँ, आई। तुहो हाँ, दुआ सलाम कइला। अरे भैया। हाँ, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। अरे, हो भाई। का बात है? ई कवन सिस्टम है भाई, तोहार सबे के? बतावा, हमका तो बड़ा टोकत रहा है। बता भाई, कहो हमसे मिला, हमसे मिला। हाँ, तोसे मिल ले भैया। अरे हाँ, ई जैसे इनसे मिले, वैसे हमसे ना मिल सकत रहे। अरे। तोहार सबे का आदत खराब ही है भाई। अब आओ, बैठा, बैठा। बैठी का, पहले न मारे जुड़वाए दे। जुड़वाए का? बैठा, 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 नाराज ना हो। अरे, ई तो चलत रहा है। बगलिया खड़ी होए। अरे, साड़ू भैया का नोच लेता है क्यों? तू तो यार, अरे बड़ा यार, शक्की मनई है। अरे, तोहार सब सहूरे देख के शंका करे वाली बात अरे, है। आइ गए हाँ, रहिहैं 4-6 दिन। हाँ, सब दिन हमरे लगा, सब दिन यहाँ तोहरे लगा रहा है। वो मतलब ना है, अब आए यहाँ तनिक एनहु के जुआन होइ जाए, बैठा। क्यों नोच ना लेता है। ए, प्रदीप। हाँ। अरे भैया, वो आए हैं तोहरे मौसी, मौसी आइ गए। ए, तेरी के बे, एक जने आए रहे हैं, अब एक जने और, दू जने और आज फाट परे न खोपड़ी पे हमरे। पानी वानी ले आवत हो। अरे, का करबे, रिश्तेदार जान ले भगवान के रूप होत हैं। अरे, सढ़ुआइन, बैठे, बैठे, बैठे। अरे, गलती हुई है, हम बैठा, तू खड़ी है, हम बैठ जाए ना, ठीक है। ए, बेटौना कहाँ का हो? अरे, आवत हैं, आवत हैं, जानता है? अरे, हम बहुत मोहाइत है, वो लड़कियाँ बहुत नीक है। अरे, मोहा से ई कौन तरीका है हो? अरे, बेटौना के न मयाई हो। अरे, तू कवन मयाई मयात है यार? ए भैया, ये झोलवा में ना, हाँ। रसगुल्ला लाए ही, रसद बहि गया है, गोलवा बचा है, देख ले। ये का मतलब? सढ़ुआइन, ए, सढ़ुआइन नहीं। मलकिन से हम पूछब भाई। हाँ। कैसे मयात है तू? अरे, तो रसगुल्ला ले आए। हाँ? रसद उनके देखा, उहे रसद देखे रहे भैया, पानी में होए, चाहे का पता वो गोलवा बचा होए। और सढ़ुआइन भले रहो। ठीक बा। ए भैया, अच्छा, बैठा। भाई, ए, हाँ, बैठा रहा, बैठा रहा। एक कुर्सी और लाओ भैया। नहीं, नहीं, बैठा रहा। अरे, आजु नीक ना लागत है रिश्तेदार। अरे, तू सब बतला। आवत नहीं। और निपोर दे, और निपोर दे, तू कौनो काम कहा ना है। जानता है, जौन बनी चीज रहा, तू वो बिगाड़ देता है। हमरे खानदान के तू होइए ना लागत है। जानता है? संधे बैठे रहा, ज्यादा तो बोले। ये नहीं, ज्यादा मयात हन ना। हमहू सबका कबो मयाना है। अरे। ई तो नहीं सढ़ुआइन की तो ये नहीं। ना, ना, ना। यार, अजब। अरे ठीक है, वैसे ऊपर ऊपर है, ठीक है, बाकी गहरा प्यार ना होके चाहिए। ए भैया, आवा यार, तू तो जैसे भड़कत है, असड़हुआ मेघा। अरे, कैसे तू दुबराइ जाता है, खाता अरे, पीता ना का? फोन करा थू, तू उन्हीं से बिजी रहा थू, अपने दीदी से हमरा हाल चाल का बोले थू। का करे भाई, यही हाल चाल बढ़िया से ले भाई। अरे, ए, कैसे बोल दिया? हमका तो कभो ना कहो कि दुबरान है। जाए जा उनका। बतावा, अब उनका बोला ही था, जौन बोला उनका उम्र खत्म होती है। हाँ। जानती है? पता नहीं दुबरान ना होता भाई यार। पता नहीं कैसे बियाह हुआ तो हाँ, उनका सेट हो गया। का करी? हैं? भाई तो आज लागत है तोहरे घरे वाले धंधे पाई देन का? हाँ? जानता है, तोहार से बतकही ठीक ना लगे, हमें देख ना जाए। अरे भैया। ऐसे हाँ, हम चला। नहीं, नहीं, नहीं। हाँ? अरे नहीं, बैठा, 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 बैठा तू। भड़का ना, भड़का ना। जानता है? हाँ? अरे, अपने त, अपने में जाए लाग तो फाटे लाग। फाटे लाग। अरे और का? इनका मलकिन के हमरे बहुत पूछा था। हाँ। औरत की ये बोल दे तो जर जाता है के। डरे वाली बात करता है भाई, हमरे जान लग रहा है, ना है, जान ले। अब चले हम तो घरे में। अरे ठीक है, बैठा, आज लावत है मुर्गा उर्गा, खातू तो मुर्गो उर्गो। हाँ। लावत है, उन्हें खवाए दिन जे पियब छोड़ देन, के बे पियत हन? पियत हन 2 शीशी। 2 शीशी? हाँ। ठीक है, पिया। कौन पिया है मौसी, खटखटाही कि लमकाही? लमकाही। अच्छे। लाए द्या हो। आज यहाँ खातिरदारी करें के चाहिए, जानता है? हाँ, टेंशन नहीं ला, मौसा खातिर लमकवा लाई दिए। ये पनिया पिया, पनिया पिया। ये पनिया पानी पी यार, पानी न पिए भैया। काहे का? अब हम चलब घरे, जानता है? अरे तबे आयु नहीं के नहीं, आए हाल चाल मिल गए, देख ले है। हाँ। अब एकदम संतुष्ट होइ गए, अब चलते ही घरे। अब जानता है? नहीं तू पी ली हो। हाँ, हाँ, पनिया पिया, पिया, पिया इन खाते तो देखा था। हाँ। तू तो हियाँ पीबू ना। हाँ भैया। सब देखात हैं। ओए, हमरे सढ़ुआइन का है, बहुत प्यारी मनई है। यस, प्यारी है यार। अरे, बहुत प्रेमी मनई है, प्यारी निकल गए। तो देखात नाहीं हैं, कहाँ गई? हाँ, ना का, घासे उसे तो ना गए हैं? तू बहुत खराब बतावत हा। अरे, घासे उसे कहूँ गए हों, जाई मिल आई, चला जाब घरे हम। अरे रहा। अरे अबे कहाँ जाओ, पानी पीबे ना बे। ले पलहौरिये खाइ ल्या। जानता है? पलहौरिये खाए, पानी पिया पहिले। हाँ यार। ए भैया। पलहौरी बनी है। हाँ, पलहौरी है, खा पहिले। सुना, एकर टेंशन ना रहा आज। और उ चली गए हैं नैहरे। वो नहीं, एक लालच में थमाए। देखत है, देखत है। ए बुढ़वा, का बोलत है तू? अरे तोरे सामने ऐसे कहत है। वो नहीं के लालच में और नहीं से रिश्ता जुड़ा तो इनका क्या जानत रहे हम? हाँ, ये तो हमका लागत है तो। भाई, गलत ना समझ। अरे, तो बात हरदी चाहे जहाँ लगावा। बहुत बढ़िया प्रेमी मनई रही। आवत रहे तो देत रही पानी सानी, और खाना साना, और पहुँचे जीजा जीजा के खाए पाने। ना मजा नहीं। अब वो चली गई हैं, कब आई हैं हो? हे, नहीं तो गाड़िए दे देते, जाए लिया आई। अरे यार, वो आई हैं खुदे। उनके भैया लिया गया, अपने टाइम पहुँचा देबे। अरे, तू हूँ बेकार मनई है। कौन बेकार मनई है? अरे, कब हमें जान दो एक रोज होई के अरे, दो रोज भा, और हमरे खुदे चैन ना पड़ता। अब आए गए यहाँ सढ़ुआइन, नहीं के देख के एक दो रोज बहुत कइ लेबे। अरे ठीक है, गाड़िए तू अभिये दे, हम दे नहीं, नहीं यार, पता लगे गाड़ियो हमारे तो उल्टा फुल्टा आ जाए। आज रहा, जा हो बाजार, जानता है? हाँ, लाई मुर्गा। ए भाई, रात ना टिकम। हाँ, भाई। रहबा रात। हो भाई, देखत गया कुबरी, ये कुबरी नहीं तो होता। नहीं भाई, देखा, हाँ। झगड़ा थिया ना करे। ओकर जाए के जा, बहुत ओकर जा, हो जा, हम ना जाबे, हम रहबे आज। आए बाटे एक दिन रही है, हम कहत ही, जानता है? उनके बात बहुत होई कि माँ बाप को हिना भाई। के है तो? हो भाई। अरे, इतना बोला, हमरे खिया तो है ना, बीते के है, बीते को नहीं खिया है। आए बाटू तो एक रोज रहा, टाइम पास, मतलब हमेशा जरा नाते, हाँ। जब जहाँ जाए हो तबे चढ़ जात है। ए, क्या? एक मारा धोखा हम साथे लिया गया ना आ जाए। अरे, के फेर मेहररुए जाना थी। तुम ऐसे ना है, हे भैया। मैं आते आते ना लागत ऐसे जानता है? जानता है? तुमका मया है, तो इनका मया है। हम जाते हैं। अरे नहीं। अरे नहीं, बैठो। ए, रुका यार, रुका, रुका। बैठो, बैठो। कहाँ जाता है? ना, हम देखता है। अरे। अरे पकड़, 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 पकड़। खींच लाओ, खींच लाओ। अरे यार, जौनम बेइज्जती हुई है। अब चला। चार मनई देखिए कहिए कि, अरे तू हो बेलालिन बाटू का, तू का करे उठ के बैठ गयो? चला, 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 बैठा, बैठा, बैठा। ए भैया। तू यारी बैठा, यारी बैठा। हमका छोड़ दे। हम नहीं। नहीं, नहीं। हम ए रिश्तेदारी हम ना। अरे बैठा, बैठा। अरे यार। अरे, बैठा। मिलत कहाँ पर है? ये वही के आए हैं, का हो? एक आध खम्भा पे, एक आध चिल्लम को पे रहा का? पे हुई है, पे हुई है, इनके वह जौन बातें दुइ बात बोल दी ना, वही से इनके पेट्रोल लाग गया पीछे। जानता है, जर गया। पेट्रोल लागे भागत मनई लेकिन। हाँ, तो भागते तो हाँ। भैया, हाँ। हम भाई रुका बन ये पे बैठा, ये पे बैठा तू। जानता है? ये बैठा। बैठा। जानता बेटवा, हम जात अरे रुकबे ना, कैसे बांध दीन जाए, बतावा तो आज रहे के पड़े तोहका। ये कौन जबरदस्ती है यार? जबरदस्ती का? अब बाटी आए हैं, रखे, हमहू सेवा पानी करे द्या, खातिर बातिर हो जाए। अबे ना आए हम मालकिन तोहरे। अरे आए जी है, देख रोज इंतजार करा, आवा, रहा, हम कब मना कहीं नहीं। भाई देखा का हम एक मारा, एक ही इसका हाथ यहाँ जब से धान लगा तो ऐसे करा। आज रहा रात है, खा पिया, आराम से रहा, सुबेरे अपन चला जाया, इनका दो चार रोज रहा जा। हाँ? होवे साथे आए, इनका छोड़ जाबे हो। अरे यार, नहीं। ज्यादा बनाते, ज्यादा ना बोला। तू यार हमेशा उहे शक करत रहा था, शक करे तोहरे बीमारी है। अब देखत ही ना, देखत का वहाँ? तो हाँ, हमेशा, हमेशा का आदत उहे है। जियत माछी के लीला था, तो हाँ, दुइने के प्रेम देखत ही। प्रेम मतलब ना है, वो गए हाँ, ध्यान या परम आई है। बहुत पूछत है, हम आए हैं, ज्यादा भड़कत है। जब जानत है, तो तुम निरावन होइ गया है, एनहु वहाँ, एनहु रही है, हमहु रहब। हाँ, चल के धनवे निराई ले भाई। धनवे निराई ली। अरे यार, कहो, हम तो सोचे कि चलब आराम करब, हम अपन निरा से गांठ फटी है। हैं? अब चल, तोहरे हुए। भाई, हाँ, ठाठ है। रात भर रहा, जानता है? न रहा। यार, कैसे लड़कियां पैदा हैं कि इनको सहूर हो भाई, तो बतावा। जैसे तोहरे ना सहूर, वैसे उन्हों ना सहूर है। अब कह दिए गांड फाड़ी, बताओ था। परछाई लागत है, तोहरे पड़ी है, जानता है? असल में बाएं बखरे आवत जात रहे। हाँ। हो भाई। जाना बुढ़ऊ। हाँ? हम जात ही अंदर, थोड़ा बतलाए के है अंदर। हाँ। जाए बतलाए ले। ये ना बतला सकत तू? नहीं। अरे चला, चला तू आराम करा, वहीं जर जरूरी जाइए। काम है। जानती है? अच्छा। हाँ। अब बाद में बतलाए हो। ज्यादा देर ना लगा। नहीं भाई, हम कम से कम 2 घंटा लागे। नहीं, नहीं, नहीं। अरे राम, राम, राम। हम अकेल मेहरारू साथे न बतला जाब। तो वैसन वह तू लगावत रहत है। अरे, ई बहुत दुष्ट ये है। अरे जीजू, डरा ना। अब इनका भाई तुम्हारा, हमरे बस ना है ना, आवा तू हारी बैठा, जानता है? पहले तू उठा, हारी बैठा। ए बे, एक हटा, ई मारा टूट गए, तू हो। आ तू यहरी बैठा। हाँ, हाँ, बैठा था। कौनो सेवा पाती में कमी रखा था, तबे इतना भड़कत यहाँ। सेवा सहुआ पानी का और का? जानते हैं, अब कमाए धमाए ना जाए, बुढ़ाई गए ही, अब हिसाब कार बहुत ना हो पावा। हालो, हालो। जानता तो है? छोड़ दे, चार रोज रहा, मनान होइए, ना हो, अपन जइहे का। जाना बुढ़वा, तू जा घरे। हाँ। हम महीना 15 दिन बाद आउबे। बतावा ले, महीना 15 दिन। कौनो दिक्कत ना है ना। हाँ, कौनो दिक्कत हबे ना है। अब के हमका बने खिए, पतोहियो ना बाटे। बनाए खाए ला है। बनाए खाए लेबे। हाँ। ते ना महीना 15 दिन रहेगा, तो हमहू ही रहबे। अरे यार, नाही, नाही। अरे तू ना रह, तू जा। नाही, तू रहा। हाँ, हम रहब। हाँ, तू रहा। अरे, कैसे रही है? तू घर के मालिक बना है। अरे, तू मालिक है, का तू जानत है? हाँ, जानी थे। अरे, वो उनके दीदी बहनी के यहाँ पे आज ये मिल लेंगे। और हाँ, तो ये ना मिल पाई है? इनके कौन काम बा? हमहू बिना मिले न जाब। का कहे तो मिलबा? ना, कौन काम बा? ऐसा करा भैया, जानता है, दोनों जने जा, हमरे बस का ना है भाई, रोज, जानता है? हाँ। भैया ले जा, बुढ़ाई दा उनका मारा घर में बंद करके, ई ठीक ना बा। गलती करिए तो भाई हो सकत है। अरे। गलती की करिए चाहे लाठी गिरे फिर। वो गलती ना है, अबे तू का जानता है? संकिया मनई यहाँ है। ऐसी अच्छा है। हम संखिया में नहीं, जब सही बात संखिया कहाँ बा? घरे चल के ज्यादा चढ़ जावे ना, धक दबाए दब छल्ला ने मूत मर जा। बहुत सही, बहुत सही। ऐसा करा, तो आज भी प्राणी हमेशा जानता है, हमेशा ही झगड़े हो रहा है। भैया जा, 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 हम बाज ये ऐसे रिश्तेदार से, जानता है? घर में नाथ भाई चल के ज्यादा जो बोले जिन, हाँ। ना तो मौसी धक दबा नहीं है तो छल्ला से मूतू दी ब्या। जानता है? ये तो रहा, हाँ। इनका छोड़ दे, जा तू। नाथ भाई। साधे चला जा घरे। ना तो दोनों जने जा, का कर गया? नाही, अभी इनके मने है, तो इनके रहे, हम चला जाते। ना है भैया, ना है, हमरे बस का ना बा। अब बड़ा बड़ा लड़कियां हो गया हैं, हाँ, उन्हों ऊ करे लगी हैं, मौसी कहे के बाटे हियाँ, मलकिन होते तो कौनो बात ना रहा। जा, तू रहबे हो। अरे, हम आउ जाए घूम आए। ना, वो बैठा है, बगल अच्छा, ठीक, ठीक है। हाँ, ठीक बा। हाँ, हाँ, बहुत बढ़िया है। अच्छा, ई व्यवस्था हमका बहुत गड़बड़ लागत है। चला, चला, तू घरे चला। अरे यार, अरे। हैं? हाँ, हाँ, हाँ। ना जाइए तो का करे, जबरदस्ती करता है यार। नहीं। जा तो, ए। दुआरे तोहार सबके नौटंकी हमका ठीक ना लागत है। बैठा हो सहुआइन। ए, अब जा रही है, अब यही रहू। मेरे घरे आवे के ना है, ना, ये कुबरी ला, धोखा तोड़ गया। का करबे ते यार, दहिजरा के नाते? जा, 4 दिन में खुदे तोहार इनके बिना ना बीते, जानता है? 4 दिन में खुदे हो गया, जा। जर जा से हमेशा बैठा हो तू। अरे यार भैया, जा, अच्छा, जाते हैं ना। ठीक, हम जाते हैं। अरे दुआ सलाम। अरे दुआ सलाम होइ गया, ठीक है, जा रहे हैं। इहे आटे बतावा। बहुत गांड जला। मेहरारू अपने मन के जब होइ जाती ना, तो जब केहू कहा ना करती, इहे आटे। महंगी पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। ए सेज पे बैठी के रोए सजनिया, भाग गई साजना को है सवतनिया। बड़ी महंगी पड़ेगी जुदाई, किसी से कोई प्यार ना करे। दिल देता है रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। झोलवा लेता, झोलवा लेता। प्रदीप, जा देखा, ज्यादा दूर निकरा ना है, रुका, लिया के आवत है। रो रो दुहाई, किसी से कोई प्यार ना करे। चला, चला, घूम जावा। आवत हाँ पछुवै से। आए? के? पछुवै से आवत हाँ या सब। के? ए भैया, रुका रहा, रुका रहा। जानता है? हाँ। उ तो वैसे हँसी मजाक होत रहा, लिया जा। इनके तोहरे बिना चैने न पड़े, जानता है? जानता है, हमरा बिना ना रह पाउबे। अरे तू जान जान कला करा दिया है, ठीक है। तो ऐसे मजा लेन जात रहा। तो चल फिर भाई, चल। चला, चला। चल। खुश रहा बच्चा, खुश रहा बेटवा। सढ़ुआइन। इहे सहुरवा तो सब। यार, तू तो हमेशा का करी? अब इनके गोड़ ना धर सकत ना। अब मैं गोड़ धरे तो गोड़ पकड़ा था। नहीं, नहीं, ठीक है। करे रहा जौन करे का है। चला, चला। अच्छा भैया, राम राम। ठीक, राम राम। राम राम, राम राम भैया। आराम, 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 आराम। फिर आया है? ना। हाँ, तू तो अउबे करबू, हमें हमर घूम के लखा बना। अब अगर आई गयो ना, तो और जरा। चला, चला, पैदल, पैदल। ए, दी परानी हमेशा कबो पटबे ना की, जब से बियाह भा, पता नहीं कैसे लड़के बच्चा भयन। ठीक बा। के सो, तू चला चलता का? हाँ भैया। ए, कहा था हे? हमारे ले जाए चलता है। तो हाँ, सहूर हमका बहुत गड़बड़ लागत है। एक जने एक डेग मारा, एक जने खींच चला, जिनका लिया चल दिया। ज्यादा ना बोला बुढ़ऊ, चला हो। ये तो रोबाई जात हो, हम खुदे सिलेंडर होइ जाइत है। ये तो वही दिक्कत, ये।